पैसा जरूरी होत है या व्यवहार जरूरी होत है, वही के ऊपर हम आपका एक छोटी सी कहानी सुनाई थी। एक लड़की के बाप अपने लड़की के लिए लड़का देखे जात है, तो लड़की के जौन दादाजी होत हैं, बाबा, वह एक शर्त रखत हैं, कहत हैं, "बेटा, जाया, खेती बारी, घर दुआर, सब कुछ तो देखबे करया, पढ़ाई लिखाई, नौकरी, स्टैंडर्ड, सब कुछ देखा, लेकिन एक चीज और देख लिहा, एक शर्त रख देहा, जहाँ शादी पसंद आइ जाए तोका, कि जेकरे घर मा 1 लाख रुपया कैश होए, वही के घर मा हम अपने नातिन के बियाह करे देब।" कहे, "पिताजी, ई कौन अजीब शर्त है? आज के जमाना मा कैश के घर मा धरत है? आजकल पेटीएम चलावत हैं लोग, एटीएम चलावत हैं, काहे कैश केउ रखे?" कहे, "हमार इतना कहा तो मान सकत है ना, जा देख के आवा।" अब उनके पिताजी कई घर मा गए, लेकिन कहूँ घर पसंद आवे तो बर ना, कहूँ बर पसंद आवे तो घर ना। एक जगह गए जहाँ उनके पसंद के सब कुछ मिल गया। तो लड़किया वाले बातचीत किहे, बहुत प्रसन्न भवन कि ई घर ठीक है और रहन सहन, खान पान भी इनके ठीक है। तो लड़किया वाले पूछे कि आपका हमार लड़किया कैसा लगा और हम आपके लड़की देखे कब आई? कहें, "देखा, हमरे पिताजी के एक शर्त है कि जेकरे घर मा 1 लाख रुपया कैश नगद रखी होए, वही खियाँ हम अपने लड़की के शादी करबे।" तो कहें कि अच्छा, हम देखी थी हमरे अलमारी मा कितना पैसा पड़ा है। देखें तो उनके पास कुल 90,000 रुपया पड़ा रहा। वह कहें कि हमरे पास तो 90,000 रुपया है, लेकिन रुका, हम आधे घंटा मा अपने यार दोस्त से कह के ले लेई थी। यार दोस्त से बात किहे, उनके घरे गए, चौराहे घूमे, गाँव मा घूमे, लेकिन 10,000 रुपया दे का उनका केहू तैयार ना है भा। तो वह कहें, "देखा, आप हमार शर्त ना पूरी कर पाए, तो यह लिए हमें दूसर घर देखे के पड़े, लेकिन हम आपका हाँ नाही घरे जाए के अपने पिताजी से बात करके तब कहबे।" कहें, "ठीक है, कोनो बात नहीं।" दूसरे घर मा गए, उन्हों के यहाँ सब पसंद आएगा। यह शर्त फिर रखें कि हमें आपके लड़का तो पसंद आए, लेकिन अगर आपके घर मा 1 लाख रुपया कैश नगद रखी होए तब। तो उनके पिताजी जवाब देहें कि देखा, हमरे पास इतना पैसा कैश मा कभो ना आए रहा और ना होए पाए, लेकिन हम 20,000 रुपया पड़ी है और हम अबहीं आपसे आधा घंटा मौका दें, हम कैश ले अउबे, केहू से मांग के ले अउबे, लेकिन 1 लाख रुपया पूरा कर देबे। और आधा घंटा मा वो मांग के लाए के पूरा कइके उनका दिखाई देहें। कहें, "अब बतावा, शादी मंजूर है?" कहें, "हम घरे पहुँच के अपने पिताजी से बात कइके तब बताउबे।" वह चला आए, घरे आए, अपने पिताजी से दूनों घर के कहानी बताएं। कहें, "एक जने के घरे 90,000 रुपया रहा, लेकिन वह 10,000 रुपया ना इकट्ठा कर पाए गाँव भर मा घूम के, लेकिन एक जने के घरे केवल 20,000 रुपया रही और वह आधा घंटा के अंदर मा 80,000 रुपया ले आए। तो बताओ पिताजी, शादी केकरे खियाँ कीन जाए?" तो उनके पिताजी कहें कि तू बतावा, तोहरे समझ में के? कहें, "हमरे समझ में तो जो 90,000 वाला है, ऊ ठीक है, ओकरे पास इतना कैश मा तुरंत घर मा के इतना कैश आज के जमाने मा रखत है।" तो उनके पिताजी कहें, "नहीं, यह जिंदगी का अनुभव तोहरे पास ना है। जेकरे पास 20,000 रहा और ऊ 1 घंटा के अंदर मा, आधा घंटा के अंदर मा 80,000 रुपया इकट्ठा कैलिस, ऊ अच्छा भा कि जेकरे पास 90,000 रुपया रही और ऊ 10,000 रुपया ना इकट्ठा कर पाइस, ऊ अच्छा रहा। एके कहा के मतलब ई है बेटा कि जे 80,000 रुपया आधे घंटा मा इकट्ठा कैलिस, ओकर व्यवहार अच्छा है, ऊ लोगन के मदद पहिले किहे है, तबे लोग ओके मदद तुरंत कइ देहें। और 90,000 वाला व्यवहार कुशल नाय ना, ओके लोग मदद यह लिए नाय किहे कि ऊ कभो जिंदगी मा केहू के मदद नाय किहे बा। यह लिए बेटा, पैसा के साथे साथे व्यवहार देखब बहुत जरूरी है। ये आप सब बताइए, पैसा सही होत है या व्यवहार? आपका वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताइए।